तुमको पता है तुम कहाँ आए हो? जा, जा, जो। सर पर पुलिया नहीं पड़त हो? हाँ, हाँ, हाँ। गाँव वाले सब कहत हो, आत्मा रहत हो। आवा, आवा, डॉक्टर साहब। अजी देखा हमरे भैया। का हो? जी, ही जात रहा शहर, नहर वाली पुलियवन आई है, वही कोनो लड़के का आत्मा रहा, वह देख के डराई, साइकिल वाइकिल कुल हेरवाए देहे बाटे। ठीक, ठीक, घबरा जिन, घबरा जिन, बेटा, हम देखा था। घबरा जिन। ई ससुरो कैसे गिर गयो हो? मैं वहाँ बेइज्जती हुई। अभी उठ, उठ, बैठ, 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 तो भैया चेक करते, बैठ, बैठ। अरे का डॉक्टर साहब, ये अलावा कितना बिल लेहे बाटे? अरे हाँ, रुको, चेक करते हैं ना। का डॉक्टर साहब? बस, बस, पता बस चला? बेटा, 2 मिनट, बस 2 मिनट चेक करके बताओ थी का बा है। अरे का डॉक्टर साहब, पता चला कुछ? बस, बस बेटा, 2 मिनट चेक करके बताओ थी का बा है इनका। अजीब बीमारी बा यार, कुछ मालूम ही नहीं पड़ता है। हाँ? इतना सारा डॉक्टरी करता है यार, कितना मरीज ठीक कर दे यार, इनके का भवा है, इनका पता ही नहीं चलता है। रुक बेटा, अब हम चेक करके बतावत इनका सही के, ये गोड़वा नहीं बंद होता है ना, साइकिल चलावत है हर समय ना, आप भाई ठीक कर देते हैं। ला बेटा, सही होइए। सरवा कौन बीमारी बा यार, समझे ही नहीं आवत है। आजर बाजई, झांझर बाजई और बजई करताल हो। जल्दी जल्दी खेल भूतनिया, भागई भूत बैताल हो। ए बाबा। का बच्चा? हियाँ आवा। आवत ही। का भा बच्चा? अरे बाबा, जात रहेन शहर, उहे नहर वाला पुलियवा ना आई है, वही कौनो लड़किया का आत्मा है, उहे देख के बस। रह गए हैं। हम तांत्रिक है, तांत्रिक। इनके शरीर में कितना हड्डी बा, उहो हम बताई दे। और केहू के ये टांग ठीक से हम इलाज ना करी। ये सिर्फ ठीक होइहैं तो तंत्र मंत्र से हमरे भभूति से ठीक होइहैं। दवाई से ठीक होइहैं। दवाई ना काम करे। ठीक होइहैं, दवा से ठीक सिर्फ हमरे तंत्र मंत्र भभूति से ठीक होइहैं। ना, ना। हाँ बच्चा। हम सही कह देते हैं, दवा से। ठीक करा। तंत्र मंत्र ठीक ना होए। तू ठीक कह दिखावे। हाँ, चला आवा। करा, लगा तू अपन दवा खोला, मंत्र चालू कर। चालू कर, देखा। रुका, हम देखत है ना, कौनो किताब लिखे हमके बीमारी। देखत ही बब्बई हम। आवा, चला। या दिल्ली की मरी माई आकर चार बोल तेरी खाओ तो हराम बे। या दिल्ली की मरी माया के चार बोझ चरी खाओ तब आराम हो। नगो के 2 कुंटल मछरी खिया में। ए भाई। ले बेटा, ठीक होइ गया, देखा, सही होइ गया। बेटा, मेरा तंत्र मंत्र काम कर गया। एकदम सही होइ गया बेटा। ये दवा से नहीं, दवा से नहीं, मेरे मंत्र से ठीक हुआ है। नहीं बेटा, दवा से ठीक भइन है, मंत्र से नहीं। बेटा। मंत्र तंत्र कुछ नहीं होते बेटा, दवा है। दवा से ठीक, दुआ से ठीक हुए हैं, दवा तो कोई काम नहीं किया है। देख रहे हो? सही हो गया हो, ठीक हो गया बेटा, ठीक एकदम बढ़िया हो गया। ठीक है। मेरे दुआ से ठीक किए हैं। नहीं, तंत्र मंत्र से ठीक हुए हैं। पैसा ला बेटा, मैं चलूँ। नहीं बेटा, दवा से ठीक बा, चली हम, पैसा लाओ। मेरा दुआ तंत्र मंत्र ठीक नहीं बेटा, दवा से ठीक बा। मेरे को लाओ। नहीं बेटा, मेरे को दो। हमको दो यार, पैसा दो, मैं चलूँ। मेरे तंत्र मंत्र से ठीक हुए हैं। अरे नहीं, नहीं बाबा जी, ये दवा से ठीक हुए हैं। कुछ नहीं इसमें, दवा से ठीक बा बाबा जी। ना, ना बाबा जी। का बताई, इतना हवा चलत ना, हमार तो जात बे यार, ना आवत बे। चाचा। अरे, का कन्हैया? त मोर सुना है? अरे, का बोला मोर? तोरे घरे ओझाई होत बा। ओझाई होत बा? पता न का भो बा। आओ चले देखी थे। हाँ, हाँ, पहले। चाचा जानता है? हाँ कन्हैया, बोला। ये लड़किया के जो आत्मा वाली है। हाँ, हाँ। बहुत लोग परेशान हो गए हैं। देखा कन्हैया, अभी ये मैटर बहुत ज्यादा गाँव में फैल जात बा। आज एक जने के साइकिल गायब हो, कल उनकर भो, आज ये लड़के गायब हो गया, तो ये मैटर गाँव में बहुत ज्यादा हो जात बा। एकर कुछ न कुछ करे के पड़े। तोहर साइकिल बा? साइकिल तो बा हमरो। अब वो धरा रहा, का दे तोहरो चोरी हो गया। बाप रे, मुँह। ए, चाचा। का हो? वो लड़कियो रोवत का? अरे, वो कौन है? आओ, आओ, पता आओ, चले देखी थे, पता नहीं चले थे। ए, भैया। अरे, का भो ननका? हम शहर जात रहे। हाँ, तो का भो शहर जात रहा? हमारे कुछ चोरी हो। चोरी होइगी? हाँ, ये तो वही मैटर ना लागत बाटे। ऐसे हमार भा रहा चाचा। अच्छा, तोहरे साथ ऐसे घटना घटा रहा ना? कई वहाँ साइकिल चोरी भई, कोनो लड़किया उड़किया रहा का? नान के रहा। लड़किया? नान के लड़किया रहा। हाँ। दोबारा घर साइकिल रखाई? नहीं। दोबारा चला जाया और ऐसे बताई कि साइकिल मिले नहीं। दोबारा चला जाया, क्यों ले जाए के साइकिल मिल जाए, ले लिए, हाँ? हम ना जाबू, भूत ना। ठीक बा, ठीक बा, शांत रहा तू, हम सब पता कर लेबै, है ना? वहाँ, अब वहाँ रास्ता मत जाए तू। ए, चाचा, चला ना, मुँह देख ले। चला देखी पहले का जानता? बात है। घरे वाले को बता के चला जाया। अब। यहाँ जिन रहा, यूं आई जाए। हाँ। रामू, ये क्या करता है? अरे रामू, अरे रामू, अरे तो ऊपर। सदमा लग गया। ऊपर, ऊपर आओ, ऊपर आओ। ऊपर आवा, हे ऊपर रामू, हे रामू, आ। हे नदी का। कहाँ डरा दिया? अरे। तब रामू, ए रामू, का होत बा ई कुल दिन? कैसे ओझो ओझो भूत वूत हो गयो का कुछ? चाचा जानता है कि जौन लड़किया का आत्मा वाली बात है नी, हाँ, हाँ। एकर बहुत परेशानी फैल गई बाटे रमुआ के। तो हमें ऊ तो छोड़ा, हाँ। सबसे पहले के रहा आपन लखना। अच्छा। क्या भैया? हमार मजबूत छुट्टी नहीं आई सर। हाँ, मइलिया। वैसे है भाई। अब इनका मइलिया सोचा कि बहुत छोड़ावा, ये अपन मइलियो तक ना छोड़ा। अगर लगा ना हो ना, तो चिपटा हुई जाए। लेकिन तोसे गोरता ही, तोसे गोरता ही नहीं। अरे, तोके ना पता कन्हैया, हम जब बाहर गए रहे, जब पहले हम बाहर रहा थे। हाँ, फिर? अच्छा, कब बाहर गए रहे? अरे, पहले हम शहरे में रहा थे। कुल छोड़ा बात भाई, आज सरपंच की न्योता है। क्या बात करते हैं? हाँ यार। न्योता है? हाँ। ठीक है। अरे, उनके बिटिया के शादी है। अच्छा। सबके दावत बोलाए हैं, खाना खाए बरे। ठीक तो है, लेकिन चलबा कथा लाए भैया? हम तो अपन पुरानी साइकिल ही नहीं चलाते। हो सके कि जो भी हम मिली नहीं। भैया, साइकिल हमारे पास बा, हमारे पास। आज तू लखना? भाई, हमारे पास साइकिल ही ना है। चला, राम उधर बैठा ले, ले जाओ। चाचा बैठा ले जा, हमसे पहुंचा। हमारी साइकिल जानता, कैरियर बहुत कमजोर है। भाई, हमारा वो यार, जान। हम केवल अकेले चली थे। क्यों बैठा, हमका ना लिया जा, जाओ यार, तुम्हें। आ जा पैदल। अरे, आ जा यार, क्यों साथ पकड़ लिया? अरे लखना, कितना दूर हइये बाटे। तोहरे साइकिल ना है, खरीद साइकिल एक। खरीद ले साइकिल। का करबा पैसा वैसा? कहत रहे बियाह में साइकिल नहीं। कितना दिन तक दूसरे साइकिल पे चलबा? बियाह में साइकिल नहीं है। कै दिन रामू के साइकिल बैठबा, कै दिन चाचा के साइकिल बैठबा, कै दिन हमरे साइकिल बैठबा। खरीद ले, है ना? साइकिल खरीदा, पैसा लागत हमें, समझे कि नहीं? हाँ। गाँव में देखा सबके पास साइकिल बा, एक नहीं के पास ना है नहीं। और का? हाँ, ये है। साइकिल बा, हमने चला, बैठा चल पाओ। जाई का हो तब, चल जाई। चला, चला, कपड़ा वपड़ा पहना जाए, भाग। चला, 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 तैयार हो जा जल्दी, हाँ। 5 बजे आ जाए हो, पूरे आराम से खावा जाए, मस्त मिजाज एकदम गजब, ठीक है? सब लोग नहीं, ठीक है? अरे चला, चलते मत कहीं ज्यादा मत करा, चला, चला, हाँ। आ जा लखना, चलते ही। लखन, ए लखन, आ जा, हाँ? कन्हैया, तू आ जा। चाचा। हाँ कन्हैया। लखना बहुत ज्यादा। बहुत अच्छा लड़का है। वैसे हाँ, बताइए। चाचा। हाँ, बोला। हमरे दिमाग में एक बात आवत। का बोला? जब हमसे उ लड़किया के आत्मा मिला रहे, हम जिंदा वापस आइ गए रहे। हाँ। रमू के साथे जौन भवा, वो वापस आइ गए। हाँ, रमू का आई गए। रास्ता में जौन एक लौंडा मिला रहा, हाँ, हाँ। वो साथे वो वापस आइ गए। अच्छा, हाँ, रास्ते में लड़की मिला रहा है। लेकिन आपन लखना, ना ओकर साइकिल मिली और ना ही ओकर कोनो लहाश पता चला। का रे रमुआ, उधर। अरे साइकिल ही पंचर हुआ, तू साइकिल ही बैठे था। देखा चाचा, गाँव भर सब साइकिल चोरी हो गई। हाँ, तब? ये चाचा की बची बे। तो का करेंगे? बोले गोरी मत जा ना, लड़के तोहरो गाँव पे जी। अरे, ऐसन मत करा जाए यार, हमारे एक ही साइकिल। अरे चाचा का ला, अब का हमसे करता है, तू भुतवा करता है। बतावा। चाचा। का हो कन्हैया? वो लड़के का आत्मा हुआ। ये है क्या? हाँ, हाँ। भूत नहीं लाने लगे चाचा हम। ना, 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 ये भूत ना है बच्चा। चाचा। हाँ, बोला कन्हैया। ना, वो जौन हमरे और तोहरे साथे भवा ना, वो कहानी फिर से दोहरावे पड़ी। तू साइकिल लेके जा, हम आगे गिरब। तू साइकिल लेके जा, तू डरा मत, तू मत डरा, तू साइकिल पकड़ा। तू चाचा हमको साइकिल लेके आवा। तक चला गया। हम पहले से गाड़ फाटा था, और तक चला गया। राम, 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 राम। जय हनुमान ज्ञान गुण सागर। अरे मोरे माई रे। हमहू के लिया चला। कहाँ चलबो? चल रे भैया। ये रहता। तोहका पता तू कहाँ है? हाँ। यहाँ के लड़के का आत्मा है। हाँ। वो आत्मा हमारी नहीं। आत्मा उतरा नीचे। नीचे उतरा आत्मा। आओ। साइकिल खड़ी करा। खड़ी करा। अरे तू साइकिल चुरावत है? हाँ? साइकिल चुरावत है? अरे हमसे क्या दूसरा करवावत है? के है? के है बताओ? चल चल दिखाओ, चल। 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 तू दूसर बा मतलब। का रे, ऐसे खाली हाथ आइ गे? और साइकिल वाइकिल ना लिया एक आज? कुछ पूछत ही? लखना। अच्छा, ये है लड़किया के भूत और वो है लखना के आत्मा। का रे लखना, तोका कुछ समझ में नहीं थी, का फाने थे? ते ये नान नान लड़के से चोरी करवावत थे? लखना, तोरे चक्कर में पूरा गांव वाले परेशान भएन है। तई गाँव वाले छोड़, आपन दोस्तन ना ते छोड़े। तोरे चक्कर में कितना हम परेशान भए हैं। अरे कम से कम अपने घरे वाले को सोचे होता, मरे के ड्रामा करे से पहले घरे वाले की एक बार सोच नहीं पाया। हाँ, इतने टाइम तू अपने घरे से दूर रहा, घरे कबो याद नहीं आई तोहई, और ये धंधा फाने आए एक नाक लड़के लेके तू। अरे लखना, ते पहले इतना सही रही, तोरे दिमाग में कब से आई गई? कौन बात रही बे? का कारण है, बतौबे कुछ? कुछ कारण बतौबे? बतौबे कुछ? हाँ, बोल। और का करी? याद बा उ दिन, जौन दिन तू तीनों जने हमका साइकिल बैठा पर मना कर दे रहा, सरपंच जी के यहाँ नेवता रहा। आज हम ई कदम यही बरे उठाए हैं और बाबू पास गए, बाबू भी नहीं आए देन। और एक बात सुन ले जा, अगर हमरे पास साइकिल ना रहे ना, तो केहू के पास ना रहे, इतना जान ले जा। अरे सर, इतनी अगर गाँव में बताए देन, तो हमार पोल खुल जाए और हम बहुत मराबो करब। एक काम करी, कुछ दिमाग लगाई। सुन बे, धंधा नंबर एक बा। और एक बात बताई, अगर तोहका से बोलन लागे ने, तो आई धंधा में शामिल हो जा। नंबर एक पैसा बा गुरु, एकदम राजा हो जाबा। याद बा उ दिन, जब उ दिन हमसे लुंगी में रहत रहे, ससुर कपड़ा पहिरे ना यार, एक गंजी में चार जने पहिरत रहे। याद बा ने? तो धंधा में बहुत पैसा बा, आई जा, शामिल हो जा, ठीक बा? ए लखना, तो का लागत, तो नहीं हमसे चोर बन जाई? हाँ, तो ही नहीं हमसे चोर ना बनब, लेकिन दोस्त है, बन जा। बन जा। चला ठीक है, जब तोहरे सब ये विचार बाटे, हम जुड़ जाते हैं।